जय हो देवी भैया, हम आशीष शुक्ल अपने यह शुक्ला जी वाले यूट्यूब चैनल पे आप सबके हार्दिक स्वागत करित है। आज के भैया कविता है अवधी भाषा के ऊपर, संजय अवधी भैया द्वारा लिखित है। कविता शुरू करित है। कविता काव कहा थी, वो आप सब खुद कविता सुन के समझें। बप्पा हम अवधी ना बोलब, हम्मे सब खूबे चिढ़ावत हैं, और मुंशी जी स्कूले मा रोजे हम्मे हड़कावत हैं। बप्पा हम अवधी ना बोलब, हम्मे सब खूबे चिढ़ावत हैं, और मुंशी जी स्कूले मा रोजे हम्मे हड़कावत हैं। यार पढ़ैया साथे के, यार पढ़ैया साथे के हैं अंग्रेजी मा तेज सभे, अवधी छोड़ो अब हिंदी से करे लगे परहेज सभे। अवधी छोड़ो अब हिंदी से करे लगे परहेज सभे। रही बाद के बात नौकरी, नंबर तो हचक के पावत हैं, और मुंशी जी स्कूले मा रोजे हम्मे हड़कावत हैं। मुंशी जी स्कूले मा रोजे हम्मे हड़कावत हैं। बड़के बप्पा का देख लियो, बड़के बप्पा का देख लियो, घरही मा हिंदी बोलत हैं, और तोहरे अस बुद्धू आज तलुक सड़की पर सेठा छोलत हैं। तोहरे अस बुद्धू आज तलुक सड़की पर सेठा छोलत हैं। समझे का केहू तैयार न भे, समझे का केहू तैयार न भे, संजय अवधी केतना समझावत हैं। बप्पा हम अवधी ना बोलब, हम्मे सब खूबे चिढ़ावत हैं। बप्पा हम अवधी ना बोलब, हम्मे सब खूबे चिढ़ावत हैं। तो भैया, ये जौन कविता रही, ई पूरी अवधी भाषा के ऊपर रही। बचपन मा आप सब जरूर यह चीज़ का फील किहे होइहैं कि जब केहू शहर से लड़का आवत रहा, तो जौन हम सब अवधी बोलत रहेन, वह सब शुद्ध हिंदी बोलत रहे, तो हमरे और उनके बीच मा कितना गैप रहत रहा, कितना हीन भावना से लोग हम्मे सबका देखत रहे। वह सब जब शुद्ध हिंदिया बोलत रहे, तो हम सबका कितना हीन भावना से देखा जात रहा। तो ई आप सब जरूर फील किहे होइहैं। समाज के एक बहुत बड़ा वर्ग यह चीज़ का जरूर फील किहे होए। अगर आपका संजय भाई का ई प्रयास अच्छा लागो होए, तो यह वीडियो का ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें और हमार चैनल सब्सक्राइब करें।